अरे रिश्तेदार, पलागी। अरे खुश रहा भैया, खुश रहा। ई कुल कैसे का है तोहर? अरे कन्हिया जात हनी मोटरसाइकिल से, मरते कर वहीं से आगे वाला इतना मार लगा, पूरा हड्डिया फड्डिया हमार टूट गया, पुनवा बहन चोदवा एकदम वैसे बा। अरे बच्ची, तनी पानी वानी ला रे, रिश्तेदार है मने। ला दे दा पिए के पनिया। ला पानी पी। हाँ रिश्तेदार, दिक्कत तो है बहुत ज्यादा है, ये का बताऊँ करी जवन है। हाँ। आओ। ए बच्ची, जो साइकिलिया में रिश्तेदार में मिठाई उठाई ले ले, मन ले ले आओ ना। ए, देखा तनी। रिश्तेदार हो? हाँ। ऐसा बाटे है, 1 किलो मिठाई ले, ससुरारी जात बाटे है, मिठाई उठाई तो ना लिया है, तोहे बिदा जवन आए है, जाना? मिठाई ना ले लल्ला। नहीं। हैं? दिमाग खराब कर दिया। कितना अच्छा तो रिश्तेदार आओ। ए रिश्तेदार, हाँ। अच्छा, चलते ही तोहे देख ले, जाए ससुरारी में जाना। जा, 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 जा। हाँ, हाँ। ये जितना रिश्तेदार बना आवत ना, हमही के खा के जात नहीं है। एको कुछ साथे में निकल के हाँ लेके चली, हम सोचनी एक महीना बहाना बनाई, आ कम से कम एक महीना खाई, हाँ? अबे ये साला ई नखरा फकरा को केहू से पेट भरे वाला नहीं के, ई ड्रामा पार्टी खत्म करे।